बिटिया हमार अकेले खटत खटत मर जाता, का जानी का करत उहीं घरे में, दिन भर उहीं भितौरी में लपटियान रहत है। ई नाई कहत चाय पानी देई महतारी के, दिन भर माँजब धोवे में बेहबल भई रहत है। बिट्टी रे, का जानी का करत रहत है, एकर तो पता ही नाई चलत। का बा मम्मी? चाय पानी देबू कुछ? हम दिन भर चाय पानी दे के पतोही बोलाइ ले तूने सौतेलिया के। उहे तो महूँ सोचत है, तू आई हउ थोड़ा आराम करे नैहरे में, त तुहिन खटत खटत मरी जात हउ। अपना घरे खटी, इहूँ खटी। तब का फायदा? वैसे अच्छा सौतेली है, उन्हीं बोलाइ ले खटाई। त और कौन है, बोलाइ ले अपन खटिहीं। हाँ, ये बनवई, खियावई, माजई, धोवई, चले धान पिसान काटे के बा, कटवाई। और खेतवा में मजे काम रहत, घरे करा और खेतवा में काटा, और तू हो बैठी रहबू, काम ही न करबू। हमसे काम ना होते बिटिया, अब रुका भेजत ही ने, उन्हीं के भेजब, सौतेलऊ बेटा उन्हों के। हाँ, कह दे भैया, जल्दी भेज आई दे के तू आओ। ना, सौतेला बेटवा का। अहन तो सौतेला, अपने सगा भाई के चाय वो दिहू के नाई? हाँ, देहे, पी भाई। तो उनको चाय नाश्ता दे दू और वहीं माँगे ना, कह दू चुक गए, खतम होइ गए वहाँ। ठीक बा जब मम्मी। बने संझल तब पीही। ए मम्मी रे, खाना में दाल चावल सब्जी बनाए है। भले के हो, बनाई दू। और दाल चावल ही रोटी दिहू ओके। हाँ, और अपने भाई के ना दाल चावल भाजी दे दू, अचार उचार दे दू, प्याज उआज। और वहीं अलमारी में घी धरे है, डाल के दे देवा के हो। ठीक बा। हाँ, ओके जिन देखाऊ। एक है भाई के ना देबै। नहीं, दाल जा। चावल रोटी देब। तब का? ठीक बा। उन्हें पठाई जाए, ले आई हमें। आखिर कई दिन नैहरे रही, गई हैं मोटाई के कोलू भाई हैं ना, गई हैं 4 महीने से बैठी हैं। कहाँ गए बहिनिया, कब से खाना निकालत है, खनवे ना ले आ पावत है। इतना देर थोड़ी लागत खाना निकाले में। भैया। यही बना बहिनिया? हाँ, यही बना बा। रोज दाल चाउर बनत बाटे। सैलरी पैसे देबे न करबा? तो जब 2 महीना से ना आवत बाटे तो कहाँ से देई? खाली बैठे बैठे घरे खाबा, न काबा कहूँ कमाई धंधा जाई। का कहत हऊ? कुछ नहीं भैया। ठीक बहिनिया, जो हम खा लेता ही। ठीक बा। रोज दाल चावल बनत बाटे। अब जब सेठवा हमार पैसा ना देत बाटे तो कैसे का बताई हम? जाब सारे काले से दूसरे दरे काम करब, तब पहिने पेमेंट हमार बने। ए बेटवा, हियाँ आवा तनी। आवत है। घूमत अहन दिन भर हियाँ, भेज दे जाए, लियाई आवे उनका। का अम्मी? जा ससुरारी जा, उनका लियाई आवा मोटका के। आज लियाई आई? तब का लियाई नहीं आवा, यहाँ के करे? बिटिया हमार अकेले ही बनवे खियावे, परेशान होइ जात है। खेते बारी काम बा, बूढ़ा हईन, ओलरी हईन, हगत मुतत हईन, के सेवा करे? हमहू उहे कब्बे के सोचत रहे कि जाई भला दुल्हनिये के लिया आई। तो तू टेंशन जिन लेना, हम लिया आवत ही, वो करिही का दिक्कत बा? हाँ, जा लिया आवा, गाड़ी उठावा, चल जा। ठीक बा, हम जाता ही लिया और दिने भर में लिया के चला आया। ठीक बा। वहाँ रुके के नाई बा। हे मम्मी रे, एक तो बुढ़िया खटिए प हगे मुते बा, भौजी के बोलाए लेते न सौतेली भौजी के। तो बोलाए था ही, पठाए है या नहीं? गए हन लिया के आवत हन। और दिने भर में वहाँ आए जाई, उन्हीं से साफ करवाउब, सेवा करवाउब, और का तोहई बोलाए है, का करई बिने? अब बहुत तेज तेज गंधात बा, उहे में पूरा लपेटे आहिन है। जाए तो घबरा जिन, अब वहाँ 1 घंटा में आई जाए, वही से कुल करवाउब। अब बनवई खियावई, बूढ़ो के सेवा करे, तब तू एको काम जिन किहो। हाँ, एको काम न करबे, आराम से बैठबे। हाँ, तब का? जवन दुख हुआ, वही दुख नैहरे, त का फायदा है आइके? अपने घरे खटा, इहूँ खटा, बनवा खियावा। एकदम दुबरान जात हू हैं। और तब आऊ खटिया पे खाना मांगू, हमेशा फरमाइश करे रहू, हे ई बनवा, हाउ बनवा। ठीक बा मम्मी। तब का? उनसे खटाऊ न त का बैठा के खियाऊ का? ए मम्मी, आ भौजी आई गईन। आई गईन त आई गईन, उतरा, खोलबू? उतरि आवा आराम से। उतरि आवा दुलहिन, अब का लजानू। उतरि आवा दुलहिन, अब का लजानू। तब तक ऊ हम ससुर घरे जाब। ई गावा, मुसरा ले दुलहे रामा। मुसरा ले दुलहे रामा, मुसरा से पूरा न होई। सुपवा ले दुलहिन, सुपवा से पूरा न। लोटवा ले दुलहे रामा, लोटवा से पूरा न होई। अचरा ले दुलहिन, अचरा से पूरा न होई। ए मम्मी, गोड़ धइली। चला घरे में लिया के जा, जल चढ़ाइ के आवत ही। आई हैं न, भाँ जुड़वाई थे। यार बिट्टी, तै का करे एकर गोड़ धरे लागे? मम्मी, भौजी हमार नाई धरिन त का भवा, हम धइले है। गोड़ छुआवे लागिन हमरे बिटिया से। बड़ी नगद पतोह पाए हउ हो, कितनी सुंदर बा। हाँ, बड़ी सुंदर त बटबे के हैं, सुंदरतै त बा। अब हाई देख लेबू त हमरे पतोहिए के मुँह देखाइयो न देबू। देबै न, काहे के न देबै? ऐसे कइले। अब अहिने से सब देख लेही त मुँह देखाई न देवे के पड़े जहिए। ए मम्मी, यही नथिवा हम त लेब। हाँ, ले लूहू। का बा, हम तो तोहें हरवा देवे वाली रहे, तो तू नथियवे पे लोभाना हो। नथियवा लेबू, नथियवा में का बाटे? हरवा लेतू तो 1.5 लाख के रहा। हे सुना, अब चला घरा में ही बकबकाबू का, गौवा में दुआरे खड़ी हऊ है। हाँ, तो चलें लिया के चलतिन काहे न घरा में? लिया चलबू तब चलही के। ई बेटवा हमार ना दिन भर घूमत रहत है, फोने बिजी रहत है। मोदी भा है न दिखे गाड़ू, न खाए के न पिए के ठेकान, कौनो चीज के एकरे फिकिर नाय रहत। अउ एक ठे बा सौतेलवा, उ मांग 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 खाते रहत है। हे भैया, हियाँ भाई, दिन भर घूमत रहत है, खाए पिए के ध्यान नाय देता, दुबरान जाता है एकदम। का करी, खेले में बिजी रहे त का करी? लड़का लाग है खेलत है, खाए पिए न जही कि मोटाई जाए, गाल बैठा जाता है एकदम। भैया खाए नोन कि नाय? भैया के तोहरे फिकिर भवा बा, भैया भैया करे है, जना तोहर सगा भाई है नो। अरे जवने हन भाई थे हन, हैं, अब वो उनका ना जनता, सौतेला बेटवा है न, वो उनका खाली पैसवा लेवे बिना बेटवा बेटवा बोली थे, ऐठे है। खाना पीना ना, फिर चला जब खेले। ए बिट्टी, खाना लियाओ भैया के दे, अचार उचार ले आए, सब्जी उब्जी ले है, अचार उचार। हाँ। हाँ, दाल चावल सब्जी रोटी दे दे, घी ना आए हऊ? लियावत है मम्मी। हमरे बेटवा के थरिया में घी ना देवा करा एक चम्मच। अरे मम्मी, अचार, सलाद, सब्जी, दाल, घी रहे दे, तूने इतना कुल हाँ, दुबरान जाता है, खाबा ना दे चम्मचवा। मोटाई जाबा। अरे इतना घी खियाओ तू न सरवा बढ़ते है न मोटाते है, पता नहीं कुल कहाँ जाता है। तोरे देह में लगबे नहीं। दिन भर घूमबत का होए? बस कर, बस, बस, बस। ए, घूमे से देहे और लागे चाहे कि काम करते ही नाहीं है कुछ, खाली बैठ के घूम के खात है, दिन भर मोबाइल से बतियाइत है। का हमें मोदी चिढ़ावत हो, मोदी मोदी करत हो? ला, एका चोरा के धई दो, देखे ना पावे, उन्हें जिन देवा क्यों। ए भैया, ये पोंछ के खाई ना बा। हाँ, जब भैया खाना खावा करा, एक चम्मच घी डाल देवा करा। ठीक बा मम्मी। अचार, पियाज, सलाद दे देवा करा। हे मम्मी, एका जैसे चोराई के धई देब ना। हाँ, धई दे। ले ले। ध्यान दे तू, नाहीं तो हूँ। भैया के देहु खाना हो ना। तोहरे तो भैया भैया फिकिर लाग बाटे हैं। भैया खाए चाहे ऊपर पर जाए, तोहे का करे के बा? अरे हम तो इतना खेलत कूदित है, हमें नवा घी देबू तबो चले। भाईवा के हमरा चलो डाल देवा करा। जना हमार सगा बेटवा हन। अरे सगा नाहीं हन तो का? हाँ। तब इहाँ तन्नी का खात रहन देखे। उनका दाल भात देवाए रहे, उहे सब खाई। उहे दलिये कम होइ गई रही, उसे झूरे रेले चला जात रहन। तोहरे भैया के चिंता धरे बा। झगड़ा करे लागे, पता नहीं बा कि नहीं। इतना हम देखत है, हमरे में इतना मस्त मस्त डाले बाटे है। भैया भौजी के टेंशन जिन लेवा करा, तू खाए पी लेवा करा, आपन ध्यान देवा करा। हम बकर बकर टेंशन लेत है, इतना दे दू खवाते ही नहीं बाटे है। और यही अचरवा उचरवा का ले है, और जब सलाद बाटे, घीव बाटे, अरे तो एक कवर ओसे खावा करा, एक कवर ओसे खावा करा, हर सवाद जाए चाहे मुँहे में। थोड़ा बाटे कि एक बापे के नहीं तो हूँ है। ये दाल रहे तरकारी हेरबा, तरकारी रहे दाल हेरबा। ए तो कुल एक दिन दे देबू। खाए सीखे करबा कि अब इतना दाल चावल डाली तो अचार खाई कि सलाद खाई कि सब्जी खाई? हाँ, तो कुल खावा करा। इतना देइत है तबो तो नाहीं मोटाता है। खाए नाहीं लेतन, खवात नाहीं इनसे। ओकर दे दे अपना चटनी रोटी वहाँ दे दे, दाल भात तक खींच के खाए के हट जात है। तबे देखा मोट के बना बा। और तू छुनबुनहा है खाए में, कितनो निक खियावत रहबे, तबो तू ऐसे रहबा, चुचुर चुचुर करते। चुप रहा करा, इतना चिल्लात है, वो खाओ ना। मम्मी रे, दुल्हनिया घर में बाटे, हम जाता ही काम पे। जाता ना काम पे, के हरकत है? चला ठीक बाटे, हम जाता ही, और तई भौजी के अपने ध्यान दिया हो। कहो, सब्जी ना रही ते कहाँ सब्जी खाता है? बगले से मांग के ले आए, उन्हें रच के देहे हैं। हे भैया, हमका 5000 रुपये चाहत रहा यार। का करबा 5000 रुपये? एक तो कपड़ा वपड़ा हमरे नाई बाटे। चला ठीक बा, हम जाता ही काम पे, आज देइ वाला हन पैसा, तो हम 5000 दे देबे और 2000 और दे देबे, एक मम्मी के साड़ी ले लिहे ना। ठीक बा। ठीक बा, हम जाता ही, पा लगे। देखा था वो, हाँ? तो जाना, आखिन नाई देखे है, खाए बैठे है चपर चपर कई के। अरे बा, आगे थरिये खाए ना का? खाइन ल तब। का था ई? भैया देख कितना अच्छा है मम्मी। का करी, अच्छा हन एक आखर कहे बेचारू 5000 रुपयो देत हैं, आ तोहक बदे 2000 अलग से देत हैं। हाँ। कहत हैं कि मम्मी को साड़ी दिवाए दी है, सौतेला भले हैं, लेकिन कितना अच्छा है, हम ऐसे का आपन समझत हैं। तो का करी, उनके साड़ी बिना मरी जात है का? हमरे साड़ी नाइन पहिने बिना। रगरा फाने रहत हैं। हाँ, रगरा फानत है। 2000 देत हैं, हाँ, ना लेबू जा, हम उहो धइ लेबै। सौतेला तो सौतेले रही का, आपन होइ जइहीं का? कितना हुआ, पैसवा बिना खियावत पियावत है, उन्हें देत है कि और कितना बिना रखे हैं? और उन्हें काम करे बिना, उनके मेहरी से काम करवावे बिना, नहीं तो फरक कइ देई तोहर। तोहरे दिमाग नाई बाटे है, उहे त सौतेला सौतेला करे रहत। तोहरे तो ऐसे ही दिमाग बा, तोहरे दिमाग से तो चलब हम। ए मम्मी, कनी कहाँ रहि गई? अब तक ना आई हैं। कब है बिट्टी? ए मम्मी, जौन भौजी हरो पहिने नुकरी में पहिने, बहुत रोते न मार देख नुकरी छुच्छा बा। छुच्छे बा, तब बिटिया भाव उतरवाई थ ना भाई, आई ने तुरंते खाना उना खात बा। हाँ, अपने बेटा को खाना खिया तो हमें ना खिया पावत हो। तो जा तू कान खा, तोहे केहू हरके बा का? जिन खा, जिन खा। बेटवा खियावत है तो बेटवा सबके आँखी में धसा बाटे। उनका उतरवाओ न, गहना न लेबै का? जानत हऊ, तोहे देबै करब का, इतना टेंशन ले हऊ? हाँ, दवाई मांग के दे देना है तो हम अपने घरे चली जाब, हमें आना यहीं तक। अच्छा, ठीक बा, उतरवावत है, तोहे नथिये चाहे ना, बस? हाँ। अच्छा, हम तो हार देख चक्कर में रहे, तू नथिये में खुश हो तब का। ए दुलहिन, बोलाई तब ना। नथियो बड़ा मस्त लागत रहा, मम्मी। तोहे तो कुल निके लागत है। दुलहिनिया, सरका भरावत है। का मम्मी, बोलाऊ है का? दुलहिन, गहना दइ दे, कुल उतार दे, कुल नथिया फथिया हार फार धइ दे तिजोरी में। तिजोरी में? तब का अब पहिने रहबू? सादा खाली पहिने वैसे रहा, काने उने निकार दी कुल। हमार माई बाप देहन पहिने बिदे, तिजोरी में ताक रखे बिदे मम्मी? अरे धइ देबे, सुरक्षित पड़ा रहे, नहीं तो चोरी वोरी होइ जाए, तो ऐसे पहिन के रोज देखाबू का गाँव वालन के? नहीं, चोरी कैसे होइ जाए? हमरे लॉकर बा, हमार बाप लॉकर देहे बा, उही में डाल के हम रख देबे, कैसे चोरी होइ जाए? देखो कैसे जबान लड़ावत है, ई दे ना लागत है। कैसे जबान लड़ावत है तोसे? रुका, हम बेटवा के बुलावत है ना, तब हाँ, देखा कैसे उतार के देत है। बोला। दे, यही उतार दे मंगलसूत्र उतार। मंगलसूत्र कैसे उतार देबै? हमार सुहागै खींच लेबू का? तो हे नथियवा उतार दा और हे कनवा के उतार दा, हे मंगलसूत्रवा उतार दा, हे वाला ई एकर निकारा। रुक जा मम्मी, हम उतारत ही ना, अपन हाथ ओहर करा। देखत है अम्मी, कैसे तोसी जबान लड़ावत है भौजी। इनका कतरी के जैसे जबान चलत ना, तब हम बेटौना के बताउब ना, तो थुथुरे करे रे। ला। नुकुरिया पकड़। में मम्मी। ये उधर नथिया हमरे बिटिया के चाहे। ई तोहरे पर ना निक लागत, बिटिया के हमरे देखा कितना निक लागे ऐसे पहिरे त। देखा कितना निक लागत है गोर के बा। ए मम्मी, बहुत अच्छा लागत। एका हम ले लेते, एका तू धई दो। हाँ, एका दा हम धई देती जोरी में। हे और हरवा देबू, हे ई हरवा निकाला। हाँ, हरवा निकाल के धई दिहे, चोर बहुत रहत हैं। गटई काट के तार ले चला जइहें। तोहसे सबसे बड़ो क्यों चोर बकाई है? चोर ना है, हम सबे तिजोरी में धरा भी न बतावत है। ये मंगलसूत्रवा दे। खबरदार से मम्मी, हम अपन मंगलसूत्र न देबई। ये हमरे शादी के मंगलसूत्र है, ये उतरवा लेबू का? जब भैया बोला तो। ठीक बा, भैया बोला के लिया आवत है। कैसे न देइहें, वहाँ देइहें बरोबर। बेटवा हियाँ आवता। मम्मी, भैया आवत हैं। का हुआ है? देखा, एका गहना कहत है मांग के धइ दे, तिजोरी में सुरक्षित पड़ा रहे, बचा रहे, त ऐसे ही काम नाहीं कर सकतीन, गहना देत नाहीं हईन। जौन मांगत हईन मम्मी, दई ना, वो धरे रहने, का भवा? हार दे उतार के। हम कुल उतार के दई देहे, काने में के दई देहे, हार ओर दई देहे, अब आखिरी निशानी मंगलसूत्र बचा बा। नाहीं, मंगलसूत्र पहिने रहा, और जौन कहा उ दई दे, उतार धरे रही है ना, कतौ गंवा जाए त का मतलब हो गए? घरे में रहे, कतौ जाए थोड़ी, जब तोहे कबहूँ पहिने के होए मांग लिहू। देखो कैसे आराम से दे दिहिन। हाँ, दहिन के लगी। ठीक बा, दे दे, ले ले मम्मी, दे दू अच्छे से। हम जाता ही तनी वहाँ खेतवा में देख ले, कुछ धान उन कटत देख ले। हाँ, दे। कीमती चीज पहिन के ना काम कर जाता ही। जा, अब खाना उना बनवा। यहाँ हमार टुकुर टुकुर मुँह जिन देखत रहा। थोबड़ा ऐसे मुँह बा, देखे लायक न सुने लायक, खाली गदही असाइन मोटान जाता है। एक धई दे बिटिया हमरे तिजोरी में ताला दे दूँ। हाँ, मम्मी दे। बंद कइके धई दू आराम से। ई हम लइ लेब ने। हाँ, लइ लू, जा। ठीक बा, जात ही। जा, खाना वाना बनवाई दू। पानी दे रे दुलहनिया। ए पनिया लिया उतर न रे रचकिया। पियास के मारा जीव हलक फाटता। का चिल्लात रहत हो हमेशा? पनिया लियउबू देबू? पानी, पानी हमेशा करत रहत हो। पानी, पानी, पियास लाग बा तब करत हई वैसे। पानी नहीं, आग दे देबे तोहई। तब आग देवे आऊ है। चार चूल्ही के। पानी मांगत हई। पानी पीबू 10 दाईं तो 10 दाईं पेशाब करबू खटिया, अब के साफ करे? अरे तू सब ही साफ करे, और के करे? 10 दाईं पानी मंगही, 10 दाईं खाना मंगही, और खटिए पे हगही मुतही। खन्नी के साफ करे? अब हगी मूती ने, खाई ने, रही ने, भाग जाई, ले चला कतौ पवार दे। मरू ना जाता हिन कि इन घर दुआर साफ हो जाए। मन तो कहते से ढोकड़िए दबा दे, मर जाए। अरे माई हो, अरे बाप रे, पानी मांगत रहे। अरे अम्मा, हाँ। का भा? पानी मांगत रहे बिटिया, ओ हमार पतोहिया जवन हउए। ला अम्मा पानी पिए। ढकेल के चली गई है जानू, मैं ढकेल देहे से। बतावा अम्मा, यही घरे के तू बड़ हऊ, यही घरे में तोहार कौनो इज्जत नाई ने। कौनो इज्जत नाई बा बिटिया, यहाँ हमार। पानी पानी किहे है, आई के बैठिन है, कहत हइन मर जा तू। बस ढकेल के उहै चली गइन है। जाए द अम्मा, तू पानी पी ले। ये सभी जैसे सब दुश्मन भरत है, ऐसन करत हिन। बतावा अम्मा, केतना पियासी रही, कुल पी नाई। और लियाई अम्मा? नाई भैया, पीब है। कुछ खाबू बनाई देई? अब उन्हन देबै न करही बिटिया, बाई हऊ तोहई अपन बनई चोनई के देवा कर। अरे काहे नाई अम्मा, ऐसे काहे कहत हऊ? हम भले न खाब, अपने में से दुई रोटी तोहई जरूर निकाले जाबै। चला, ठीक। तू चिंता जिन करू, शरीर ही हवै, बुढ़ापा हऊ है, सब कावत है का अम्मा न बुढ़इहीं का कबहूँ? अरे उ त बुढ़ाबै करही, ओ बुढ़इहीं, ओनहू के ऐसे ही करत जाऊ। जैसे हमरे साथे करत हइन, वैसे ही करत जाऊ। देखत हऊ अम्मा, हम आए अबई अजुए, तब से हमार गटई कान नेकुरा कुल छूछ कई दिहिन। बताओ। नथिये पहिने रहे, ननद रहिन, कहीं हम ले मांग लिहिन, काने में के मांग लिहिन, गटई में हार, मंगलसूत्र कुल निकरवाई लिहिन। लास्ट यही बचा रहा बियाहे वाला, इहउ मांगत रहिन। तब बतावा, कुल देई दिहू, का करे देई दिहू? इन्हन बड़ी ललचही हइन। इन्हन बिटिये पर ऊ भई रहतिन, उही बिटियवा के देवई बदे आई बाटे न बिटियवा, उही के नथुनिया उथुनिया दे। अच्छा। हाँ, जानू, कौनो चीज मांगा करे न त जिन देवा करा। इहे हमरे आदमी का आँख नाई खुलतई न, ओ माई माई कई के लगा रहत हन कि हमार महतारी हइन, और महतारी इनका कुछ समझबई नाई करतीन। उ महतारी महतारी करे रहत हिन, महतारी कौनो कदर करतई नाई हइन। हाँ? जा। चलो ठीक बा अम्मा, तू बैठे, हम खाना लेके आवत हई। हाँ, जा बिटिया। बतावा, इतनी अच्छी हमार नतोह बाटिन। ला रानी, अमरूद खाई ला। तू अच्छा किहू जवन हम कहे कुल गहना गुरिया उतार के मम्मी के दे दू। उ ना धरा रहे तोहार कतौ जाए थोड़ी, जब तोहें जरूरत लागे मांग के मम्मी से पहिन लेहू। जेका तू आपन मम्मी समझत हऊ, तोहई आपन बेटवा नाई समझतीन। चाहे जवन होवे, मम्मी माने है त मम्मीए कहवई ही। तू जेका मम्मी कहत है, पता बा तोहरे पीठ पीछे सब का कहत हैं? सब हंसत हैं तोहरे पीठ पीछे, हा, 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 हा कइके। एक ननद उहउ हंसत है, और मम्मी है, उनहु हंसत हिन, कहत हिन, "वो तो पागल है, पागल।" तोहे एकदम पागल ओ सबे समझत हिन, खाली तोहरे पैसा से प्यार करत हिन। कहे अगर सैलरी न देही 2 दिन में, इन्हें सबके घरे से बहरे निकाल देब। रात की ये दुनो जने बतियात रहिन, हम चाय दे गए, सुने अपने काने से। कुल हम जानित है, बचपन से हमार माई बाप ना रहन, इन्हीं के माई माने त ई माई हईन हमार। प्यार के प्यार से जीता जा सकत है। अब चाहे जवन होए, रहे के हमें तोहे यहीं बाटे। मतलब इतना कुल जानते हुए भी तू इतना मम्मी मम्मी कह के आगे पीछे घूमत है? अब बचपन से पालिन पोसिन बड़ा कीन, यहाँ तक कि हमें पढ़ावत लिखावत नाई गइन, जहिया कि हम कुछ बन न पाई, तबो हम जाए के स्कूले में खिड़की से देख देख पढ़े लिखे, और आज 10-20 हजार कमाई थे, वही से घर चलता। पता नहीं तू कैसे इतना बर्दाश्त की है, हमसे ई कुल ना होए बर्दाश्त। हमें बिल्कुल अच्छा नाई लागत तोहरे संगे कैसन बर्ताव करत हिन। उहीं देवर हन, उनका देखा, हमेशा घिउ पिए ही, खाना खिए ही। कल जात रहन बजारे, उनका पैसा दीन, तू एक ही कपड़ा पे जिंदगी बिताए देता है। उन्हें देखी तो रोज बदल बदल के जात हन, पार्टी, क्लब, कुल करई। कुल चीज हम जानत हई, हमें रोज दाल भात मिलत है, लेकिन अब तू आई हऊ ना, हमें तू बना खियाऊ। ला, तू टेंशन जिन ला, माई तो मइये ही होथिन। या देखा, हियाँ पिक्चर चलता, लैला मजनू बहन। हे मम्मी, हियाँ आओ। बे मम्मी, बोलाइत न, उनका सक लगवाइत है। का भा बिट्टी? ए मम्मी, होवा देख। अच्छा, तो ये चलता है इतना प्यार उजरा बिन के सबके ऊपर। रुको, ऐसन चाल चलब ना कौनो, ना बेटवा से ऐसे करवाए तबई कहो। हाँ मम्मी, जल्दी से कुछ कर दे, कैसे से खात हैं। बड़ा प्यार जगा बिन के ऊपर। हे मम्मी, हमसे देखा नाई जाता, देख। तू चुप रहा, हमरे घबरा जिन, हम का करत है, रुको बताई थे अच्छी तरह से, चला। चला ठीक बाटे, तू बैठा, हम जात ही ना। अरे भौजी, कुल का अरे भैया, ई कुल का करत हा? छोड़ा। कैसन भैया, देवर प आधा हक बनत है। देवर हा तो ठीक बा, लेकिन छोड़ा, देवर मारत। अरे, कितना गजब गजब कंगन पहने हो। छोड़ा। अरे भौजी। अरे, ये क्या करत है? कैसन भौजी, हमार हथवा पकड़त हऊ, कपड़ा उतारत हऊ त? बस जात बाटे, ये हमरे बेटवा के संगे सिंगारा लगावे सोचत है। नहीं मम्मी, हम ऐसा कुछ नहीं करे हैं। देखत हऊ? भाई बदनाम करत है, बस थोबड़ा हंसता हूँ। हमसे पकड़ के हाथ। भौजी, ये का करता हमरे भैया के संगे? बोला लेहिन एका यहीं। छोड़ा के भागत है, हम जबरी हमार हाथ पकड़त है इन्हें। हम कुछ नहीं करे मम्मी, ये नहीं हम कपड़ा उतारत रहे, हमार हाथ पकड़त रहे। हाँ, हमें मालूम बा तू कैसन हऊ। बहुत नौटंकी आवत भौजी तोरे। बोलावत है अपने बेटवा के ना, बताई थे। हाँ, बताई भैया के। देखत है, रोहू लागन लपस से। यही कुल करत है, ये कुल सीख के आई हैं। हमरे बेटवा के हाथ पकड़ के खींचे जाता है। अब हम बताई थे ना बेटवा से। हाँ, देखत ना आवे दे। चलो तू घरे में। ये कुल आवे दे, तब तोहई बताई। अब मजा आए। का मजा आए अम्मी? अरे, ई ना जान तू, हमहिन चाल चली रहे। बड़ा प्यार जागत रहा ना इनके सबके ऊपर, तब हमही भेजे रहे बेटौना के। अरे अम्मी, तै तो बड़ी नीक है। तब का, हमसे ज्यादा केहू खिलाड़ी बा का? अब बेटौना से बताउब ना, तब इनका धक्का मार के घरे में से बहरे निकरवाउब। चल। अब देखू, बेटवा के बोलाए के कहबे ना, अब देखू मजा आए कैसे। हाँ मम्मी, बहुत मजा आए। हाँ, जब झोंटा उपार के बहरे निकाले ना इनका, तब ना बहरे कह दे, तब कहो। और एक दिन ना प्रॉपर्टियो कुल अपने नाम करा लेब, कुल ओकर माई बाप वही के नाम से जमा कइ के गए हन ना। देखू, हमार बेटवा इतना अच्छा बा ना, कुल हमरे नाम पे कइ दे। ए बेटवा, आदर्श। का? हियाँ आवता। ए मम्मी, जमीनिया अपने नामे कइ ले। अब देखू मजा आए, अबे रुकी रहा। का मम्मी? ओकर चरित्र अच्छा नाय बाटे, जाना। उ तोहरे भैया के छोटकवा के लेके भितरा जात रही, ओकर हाथ पकड़ के जबरी घेरावत रही, कहत, "चला घरे में, चला घरे में।" के घेरावत रहा? अरे उहै दुल्हनिया, और के तोहार? नाही मम्मी, वैसन नाय बाटे। अरे बोला, पूछता काहे नहीं? हम सब खुद देखे आँखी से न बिट्टी। हाँ मम्मी। तो बताओ तू ना, यो गूंगे से बैठी है, सफाई देता हूँ। घरे में लइ जात रहिन हाथ पकड़ के। अच्छा, कहाँ गऊ हो? उ तो हम देख ले हैं, तब ओका बोलाए छोड़ाए। हाँ बोला, दादी खाना देत रहे। मम्मी क्या कहता है? मजा आए। का भा? मम्मी, कहत हईन तू देवर के लइके घरे में जात रहू। नाही हो, तोहे लागत हम अइसन होइ सकित है, बल्कि ओनही हमार हाथ पकड़ के खींचत हन, कहत हन, "हे भौजी, हे भौजी, हम देवर हई, हमार तोहरे प आधा हक बाटइ।" हम अइसन कुछ नाई करे है सैया। हम कुल चीज सहि सकित, लेकिन तोहरे चरित्र के दाग नाई सहि सकित। यही तो हमहू एनसे सबे से कब क कहत हई। तो का हम सब झूठ बोलत हई का? हम सब अपने आँखी देखे हैं, ई झूठ बोलत है। लेकिन मम्मी, ये अइसन नाई हईन, हम जानत हई। आँखी के सामने देखाए होते तब विश्वास होतइ ने। चला, हमार बात नाई मानत है ना, एक दिन जब भोगबा ना, तू खुद अपने आँखी देख लेबा। चलो ठीक बाटे, जाओ। हाँ। जा, अंदर जा। Thank you सैया, तू हमरे ऊपर इतना भरोसा किया। हम जानत हई ना, तू कुछ कइ नाई सकतू, हमें पक्का भरोसा बाटे, हमार भइयो ही सरवा गड़बड़ बाटे। हम अइसन चीज कभऊ न करब जेसे तोहरे ऊपर आँच आवइ। ठीक बतानी। हमरे ऊपर भरोसा किया, हम तोहे बताए रहे ना, तोहार माई बहिन ठीक नाई हईन। हाँ, त हम कहाँ कुछ कहे है, हम उनकरे ओरी से बोले है, हम तो जानत हई ना तू कैसन हऊ। तू ओनही सगा समझत है, त हमहू सगई समझित है। तोहे राम और देवर के लक्ष्मणई समझित, लेकिन हम नाई जानत रहे उनकरे अंदर राक्षस बसा बा। त का भा, बतौबू हमें पूरी बतिया? कपड़ा उतारे गई रहे हम, ओकरे बाद आयन पीछे से ऐसे कई कहत हन, "भाभी, भाभी, देबू?" दकाव दकाव बोले लागेन, "डार्लिंग।" ओकरे बाद कहत हन, "हम देवर हई, तोहरे पे आधा हक बा हमार।" हाथ पकड़ ले हन हमार, छोड़ते ना रहन, छोड़ावत रहे। तब ओकरे बाद जब मम्मी और दीदी आइन त कहत हन, "छोड़ा भौजी, छोड़ा भौजी।" पूरा आरोप हमरे ऊपर लगाई देहन। चला, कौनो बात ना, जा तू आराम करे, ठीक बा? और इनके सबके टेंशन में जिन रहे, जब तू कहबू तब हम तू आपन अलग हो जावा जाए। तू जब ऑफिस जात है, हमें इनकरे सबके संगे रहे में डरई लागत है। हम तो सोचत है वहीं ऑफिस एक बगलिया ना कौनो रूम ले ले, वहीं हम तू रहा जाए। हाँ ठीक बा, लेकिन ई बात केहू के पता न चले, नहीं जानत है ना मम्मी और दीदी के कौनो न कौनो चाल चलिहीं। नहीं, अब हम बहुत सही सुन ले हई, लेकिन अब तोहरे ऊपर दाग लगावत हईन, तब हमसे न रहा जाए। ठीक बा, हम जात हई। ठीक बा, तू जा। और इतना ही ना, दादी के एक दिन मम्मी पानी, दादी पानी मांगत रहिन। दादी के लिया के चलब, हम तू दादी अलगे रहा जाए। हाँ ठीक बा, बस इहे चाहत रहे हम। ठीक बा, जा। ठीक बा। हम तो जानत हई ना हमार मेहरारू कैसन हौ, और बचपन से हम जानत हई कि हमार बहिन कैसन हौ, हमार भाई कैसन हौ, हमार माई कैसन हौ। जब हम सौतेला हई त हमरे संगे यही कुल करत जइहीं। कौनो बात नाई बाटे, हम अपन मेहरारू और अपने दादी के लिया के अलगे रहब।